एहरिया आवा तनी पजरे जब आए बाटा त। पजरे का आए? और का ने? ई कहत हई? हाँ। अरे निहुर त आजे भाड़ सरो गांड फाटी मार। ऐसन पकड़ू है, हमके कहू देख ले सब में। पहिला राते पायल तोड़ला, दूसरा राते बाली हो, तीसरा राते झुमका झुलनी तोड़ला हाले हाले। जाइब नैहरवा त देहब ओरहनवा राजा जी, मजा मारे में तोड़ला नैहर के गहनवा राजा जी। मजा मारे में तोड़ला नैहर के गहनवा राजा जी। कुल बतावा, आटा लगावत लगावत कुल हमरे हथवा सथवा में कुल बतावा आटा लग गए बाटे में। जी मोरी मैया, एके हमके ना चांदी के ना ब्रेसलेट लेवे बाटे, तब अच्छा लागे हमरे हाथे में। अपने आदमी परानी से कहे कौनो उम्मीदन। कौन हौ रे? कौन है रे भगवती काटा? भगवती काटा गरिया रे, हमके मजाक मजाक में। अरे सॉरी कल्लू, आ बैठा। अरे कुछ समझा कर, देख ले, ओकर आदमी अगले के तब गरियावा कर, का भगवती काटा। बता, हम भगवती काटा हो गए आज? अरे उ हम ध्यान नाई देहे। अरे ध्यान कहाँ देबू? हाँ बड़ा भाई। सुबेरे आई गई बाटा। अरे भौजी, सुबेरे ना आए, देख। हाँ भाई। सुबेरे आइए? और का? 9-10 बजे सुबह कहिए के? अरे ठंडी पालम घाम ना निकलत ना तो पता ना चलत। हम तोहरे लगे ना आए हैं। आय? मतलब जात रहे मतलब भौजी कतनी हो, देखे तू बैठे तब तोहरे लगे आए हैं। चला आई जावा करा जाना। और बतावा का हाल चाल बा? ठीक है भाई। हाल तो देखते ही हो। चाल अभी खराब चाले बा। देखा कैसे बा। हाँ, तब और नहीं भाई। विचार बा कि नाहीं? विचार? कैसन विचार? भुलाएगा का? नया साल बाटे कल। अरे हाँ, कल नया साल हो जाए, हम जानत है हो। ये कहते? आय? एक साल का गिफ्ट लेबू? बताओ भाई। जवन प्यार से दे दा, खुशी खुशी हम आराम से ले लेबै। अच्छा। चला ठीक है भौजी, जवन मांगबू तवन देब। तू बताओ एक बार का लेबू? हम? अब देखा, अगले साल जौन देहे रहा ना, एक हफ्ता तक तो हमरे सपना में आवत रहा, ओकरे बाद 6 महीना तक याद रहा। अरे भौजी, ऊ केहू बतात ना रहू? केहू से नाहीं बता रही, हमरे तोरे बीच के बात रहा ना। हाँ, केहू बताइबो जिन करू ऊ चीज। जानू कि नाहीं? तो ऐसा सोचे थे तुम का देव जानत हूँ? का? ला भाई, का संस्कार दिया। चले जाओ सबसे। सच्ची में? सच्चे में भौजी, तोहरे पास ना रहे तो मैं दे दी। नहीं, हम न लेबै। अरे मोबाइल तोहरे पास ना, हम सोचे हम दे दी तो जानू ना। मोबाइल? हाँ, मोबाइल। सच्ची में? सच्ची में। दादा, अरे हमर जानू। नया साल में मोबाइल। हाँ, इहो बात बाटे जाने। चलू, पक्का के पीछे चपकू, जानो कि नाहीं? पक्का के पीछे? हाँ। अरे हम तो का बताई, दो रही ना जात बाटे, अब तो मोबाइल देबा हमें। अरे भौजी, हाँ, वो टच वाले जौन जान तू, HD video आए, कोई चीज है अम्मा। टच? हाँ। तब तो मजा आए, तोहरे मुँह साथे बैठ के रात भर देखब। तो हमें भुला जाबू ने? नहीं। अम्मा, पहले नंबर हम डायल करब अपने। हाँ, तभी बता, कहत ही। हाँ भौजी। एक बात बतावा। हाँ, हाँ, पूछा, पूछा। अगले साल तो तू हमें माला घरे में आके गिफ्ट दे रहा। हाँ, हाँ। हाँ। और ई बतावा तनी, तू हमरे बहिनी के सरसोई में का करे बुलाए रहा? हाँ? ओके कौन गिफ्ट दे रहा तू सरसोई में ले जाके? तो पता चलेगा भौजी। हमें ना पता चले, ओकर जोने दिन शादी रहा ना, वही दिनवा हमसे बतावत रही। अरे भौजी, अब उमर समय रही, अब दे दे गिफ्ट, पटा रहे तोरे बियाह हो एक दिन। तो हमें पता बाटे, कहा बताई का दे रहा? रहा दे भाई। रहा दे भौजी। अब जौन दे रहे हो, मतलब रहा तब दे दे। आप अब अच्छे से जानत है। हाँ, हाँ, जानी, जानी ना भौजी। तोरे बियाह के पटा जानू, लेके हम छत चुम्मा ले तोरे दिन बियाह के ना। ओकर? अरे भौजी, पहले दिन तो हटा। जा भाई। मैं चाहे तार गिफ्ट आप। गुस्सा ही हो। ए भौजी, सुना, सुना, गुस्सा जिन हो। नहीं, हटा। अरे सुना मोर भौजी, वो ना तोरे बियाह दिन जब घरे पटाके उन्हें नंबर दे घरे लगे, लगे चुम्मा उम्मा तबा रे, लेकिन वही हम बहुत चाहत भौजी, सही हो में। दे। कसम से। फंसा रहा भाई। सही में? हाँ, लेकिन सर अब का करी? हम चाहत, लेकिन का मतलब तोहरे बहनिया से प्यार भरा, हम सोचे शादी ब्याह नहीं करब, लेकिन देखा तुमके शादी दूसरे के साथ हो रही है। तभी कहा थी कब देबा? जहिया तू ला भौजाई। चला भाई, हमें आज दे दा ना। वक्त नहीं ना। आज चाहे भौजी। दा। ऐसे मतलब तब वही हो ना, पैसा रखे है, जाके पर तब बाजारे। एक काम कर भौजी, काल आब जानू। कल ले कल भाई। देबा? हाँ, खेत जौन बा सरसोई वाला, हाँ। वही पक्का के पीछे रहू। हाँ भाई। पक्का के पीछे? हाँ, वहीं आइब और तोहन देब चल जाबे। सुबेरे आइब, शाम के? शाम के एक काम करा, शाम के आवा। शाम के नहीं, शाम के तोहार भैया कामे पर से आ जाते हैं। तब सवेरे ही आ जाओ ने। सवेरे? हाँ। ठीक बाटे, काहे कि सवेरे ना सब जल्दी उठत ना बिस्तरा में से। हाँ, लेकिन भौजी से तो ठंडी सरा बहुत पड़त है। का करी? धोब ना जानू, जा मोबाइल ले आइब, फिर सीधा आइब, बुलाइब, तुम चली जाओ। बतावा, परसों सपना में पूरा करना, हम कीपैड मोबाइल चलाई था। अरे भौजी, अब तो टेंशन नहीं ले, हम लिया देब ना, तो हमें खुले में खुला देख सकते तू हर चीज, चाहे सीरियल देखा, चाहे प्रोग्राम देखा, चाहे जौन देखा। प्रोग्राम। प्रोग्राम? मतलब प्रोग्राम ना जानते तू? ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा। मैं जौन सब गनवा गावत हन, ओके प्रोग्राम कहत हन। हरे रामा हरे कृष्णा। चाहे जौन हो। अच्छा, तो हमरो हाथ में इतना बड़ा के रही, हम अपन इतना बड़ा के रही भाई। कितना बड़ा के रही? वो तो रहा के रही, काहे भौजी? सब रहा चली आओ जानू, हम अब बुलाए ना दोबारा। हाँ, हम सुबेरे आ जाबे टाइम से जाने। नहीं, भाई सेट भाव का ही? हाँ, वो नहीं बाटे। ले जाती घरे, भाई बता दूँ। कह तू कल ले गए पहने बता। ठीक बाटे, लेकिन कुछ हो चाहे जिन, हमने 3-4 साल से इसी मतलब हर नया साल के गिफ्ट देत लेत, लेकिन केहू पता नहीं चलत। अरे पता कैसे चले, हम है न सरवा, पता कैसे तू मोबाइल दिया ना, हम तेरे भैया से कह देबे ना हाँ, हाँ। कि हमार भैया लेके आ रहे हैं, नहीं, अरे देन है। हम तार भैया है। अरे तो झूठ तो बोला एक बार। नहीं, नहीं, तू भौजी में फंसाइबो लागत, हम तार भैया है। पागल है का? तोके फंसाई? अरे तोहरे भैया से कहब कि हमार भैया देहे बाटे, नहीं तो देहे रहबा तू ना। हाँ, यानी तू मार ना खाबा। हाँ, ये साड़ी पहन के आए भौजी। यही से? हाँ। हाँ, सब सोचे तार भैया आए बाटे। हाँ, चल थी जानू, कि सबको न कहीं लागे भैया है भाई। तब देख के जा। देख ले यारी बगले। क्यों नहीं देखी? दे, दे, दे। ले भाई। हट गया। लाज लागत है। आज सब स्वयं लेवा जाए। चला, खूब लेवा जाए, चला, ठीक बाटे, जा। हाँ, आज ऐसे चुम्मा लेना, तार कट गया है। उठवा, उठवा। जल्दी भागी। चला भाई। ठीक बाटे, जा। जुगाड़ हो गया। कितना पागल बाटे ना। वैसे कुछ हो चाहे जिन, लेकिन हमके बड़की मोबाइल देत बाटे। एक हमार भतार बाटे जौन की कब्बो नया साल पे हमके ना एक ठे साड़ी नाई देत, एक ठे नया साड़ी दे दे मेहरारू के, तो गिफ्ट के तो उम्मीद न करे के चाही ओसे। वैसे कुछ हो चाहे, लेकिन कल्लू हमके हर साल कुछ न कुछ गिफ्ट देते हैं। अगली साल हमके दे रहन, हम एक हफ्ता तक ओके याद करत रहे, हाँ। लेकिन ओकर बाद जब फूट गए तो 6 महीना तक याद रहा, फिर भुलाई गए। चला, कौनो बात नहीं, मोबाइल रहे तो चले 4-5 साल आराम से। चली हो, भौजी के बड़की मोबाइल देवे के है, बैंक में से पैसा निकाल के बाद मोबाइल लिया के भौजी दी। जब सारा ननकी मोबाइल से बात करती ऑडियो कॉल ना, तब देखा जाए सामने सामने वीडियो कॉल। हाँ भौजी, का आवा चला, तब सारा मजा मजा रहे। चला भाई। ना, कृष्ण ना हमारी बगले ना, यो गे, ई बैंक में से पैसा निकाले, यू लेके आए मोबाइल भौजी दे। ओकरे बाद तब तो हमारे एकदम मजा ही मजा, तब जो खटिया सुते चल, तब बेडे सुते आनंद मिले। बस लगा सुता। हाँ भौजी, यहाँ है, राती भर वीडियो कॉल बतिया होता। सही बात। थोड़ा केहू शंका ना होइसे, आराम से मजा मजा होए। चलिए एक काम करी, भाई, मोबाइल लिए जल्दी से। ई सरवा ठंडा लगत बाटे, काली के इतना समझा दे, जैकेट हमार कचारे मत, कचारे मत, लेकिन कचार दे सरवा, पहिनो भरे हमारे रोमा एकदम खड़ा होइए हमार। चली देखी ओकर साल ओल को भी। का होत हो? का भय हो? यहाँ का होत हो? जात रहे सालन चलावे। सालन उहाँ के तनी अपन भाषा छोड़ देते, अब यहाँ के भाषा बोल, सानी चलावे। सही बात। वही सानी चलावे जात रहे। चलो फिर। का थी? का? लिया दे रे दवाइया, आराम बा? हाँ, आराम बाटे, हाँ भाई। सीनवा पिरात रहे। सीनवा पिरात बाटे तो है, का कहीं तू? हमके लागत है ना, हमारे के किडनी लीवर खराब हो गया। हम मर जाबे तब। किडनी लीवर खराब हो गया है? अपने मन डॉक्टर हो गया हो का? वो बाहर एक सामान तो कुछ लेस तो है, अथुआ मौका नहीं मिले, और किडनी लीवर खराब हो गया, जब हो तब उहे चाहे, अथुआ मोमोज, फुल्की, पिज्जा। अच्छे से। तो से बढ़िया से करी थे। बाजार ठीक बा? सामान भाई। अच्छा करे, करे। मोमोज पिज्जा कहिए लिया खियाया है हो? ना खाए रहू, हाँ? जय दिन बाजार जाते बिना गुचले तो तू खाए ना। खाबे न का? हाँ? खाबे न का से, हाँ? तो ना कहा थी, डॉक्टर मना करे बाटे, कहेन कि कह दे कुल चीज बाहर के सामान मत खइहे, ठीक बा? ये मना करे ना, ये नहीं ना, हम गाँव में डॉक्टर कहे बाटे ना, मोमोज, पिज्जा, बर्गर कुल खावा करे, तोके कौनो दिक्कत ना बाटे। जितना खाबो उतनी जल्दी ठीक आबो। डॉक्टर लोग, मतलब, देखा, कहा ना चाहत बाटे, वो सब तो अपन बथुआ बनाई है। तुम्हें बतावत हो, वैसे तो, लेकिन ऐसे केहू कही ना सके। नहीं, नहीं, हम खाब। देख, है का थी, देख, अब 24, जैसे 2024 अच्छे से बीता हुए, वैसे तनी बीत गया, एक दिन और रह गया, का करते, मतलब कि थुआ करे चाहत है? ई कहत है। का? हाँ भाई। कल नया साल बाटे ना, हाँ? तू घरे से ना बहरे पैर जिन रखा। उ काहे के? तोहार इतनी भौजाई बाटी, हाँ। अगर तू बहरे जाबा, हाँ। मालक तोहार भौजाई बाटी ना, भौजाई त मजाक करबे करिहन। हाँ। अगर तोहके कौनो बोला लेन, तू केहू साथे उल्टा सीधा काम कर देबा, तब सही बात भाई। हम रुराते रह जाबे। अरे तुम वो शर्माते नाही, इतना मतलब सब अथुआ भाई हैं, तो हम नहीं ना, हम सबकर भरोसा करे के चाही, लेकिन मनइन के नियत के भरोसा कबो न करे के चाही। हाँ, उन्हें नियत जाए जब बदल जाती है। हाँ, तो हाँ, सभे के हमने हाँ, तो, हमने तो दुर्गा माई बाटी। हाँ, अरे कहा थे, इतना शंका मत करा कर पागल। अरे भौजाई बाटे, तनी हंसी मजाक मस्ती कर लेथिन। का तोहरे देवर ना हन, का ऐसन बतियात होई बताओ? अरे हमारे देवर बाटे, त मतलब है, खाली मतलब रखी, तना काम है भर। अच्छा। तोहरे मती नाई बे काम का काम मतलब रखी। अच्छा, चला ठीक बाटे, तो तोहू काल घर से कतौ हिलू डुलू मत, ठीक बा? घरे से? हाँ। हाँ, हम ठीक बाटे, हिलब डुलब ना। ई का हुआ? मतलब जैसे हाँ, हम तो आदमी के प्रतिबंध लगा सकते, तू ना रुक सकते घरे में? अरे, हमारे कुल खेते कियारी को कुल अगले बगले काम धंधा करे के बाटे ने। हाँ। कुल घास आस उपारे के बाटे, हरी उपार के ले आए, गाय गोरू देखब, ओकर बाद काम धंधा। एक त कल नया साल ना, ना, बाटे। एक काम करा, तू रहा तो कुल हम कह देले बजा ना। हाँ, यानी तू करबा, यानी कतो जाके धीरज भौजाई के साथे मजा मारा ना। अरे नाही रे, मतलब, तय के साथे जाबे, तब यानी तोहूँ करे जाबे। हम तो रोज करी था, हमार तो रोज के इहे काम बाटे। ना, ना, नवा साल दिन देखा तो बड़ी बचा के रखे बाटे, देखा बता दी बात साथ देखा, नया साल के ना हम अपन बताए दूसरे के, मतलब, ना जाए देवे चाहती, जाने दूसरे के प्रॉपर्टी दूसरे के। अरे नाही, कतो सचो चलाई जाती केहू लगे, तो बतिया नाही, हम केहू के लगे चला जाती। आज तक कबो देखा तू हमें केहू के साथ है? देखे ना, लेकिन मतलब यो तो हमें सहेजत है, हम तके कुछ कहे ना, तो हमें सहेजत है। हाँ, कौने मकसद सहेजत है, हम समझते ना, इतना सब ज्यादा ना हो चुकन कि हम सब सही बात करिए भाई। काबर आदमी सब कह लेंगे। करिया काबर है ना, तबो तो मोटकी जौन बाटे, तोहरे के मरत ज्यादा। के देखे था। मोटकी? मोटकी कैसे इतना तेरे मन में लड्डू फूटत मुस्कियात है, मोटकी, मोटकी कह के? अरे मोटकी भौजी, मतलब जानते खतरनाक है, खाली हंसी मजाक मस्ती करते, लेकिन उसमें बहुत सही है इनो। हाँ, अरे सही रहबे कहीं मेहरारू तके खराब रहबे करे जाने। तोहर जन सकल ही बटन नहीं, ये भी तो मरत है इनो। हाँ? कैसन तो ज्यादा ऐंठत है रे। हमें रोकथाम लगावत है, अपने तो जाबे। ई कहाँ के नियम हो चुका है? हमार रोज काम बाटे, घरे काम ना करब का, तू करबा का घर काम? चल, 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 ठीक बाटे महाराज, कत्तो नहीं जब बस, अब खुश? कत्तो नहीं जब घर में ना निकलब ना? अब तो गिफ्ट मिलबे करी। कैसे लागत है? एकदम जैसे छछुंदर। हाँ, मतलब बड़ी सुंदर। कैसे छछुंदर लागत है यार, तो ऐसे निकल आगा हो तू भैया ना कोबरा मतीन। बड़ी सुंदर लागत है ना, मुँह से निकल के सुंदर तो काहे ना कम गया था तनके भरे में। हाँ, तो रात दो, मुझे देखा तो बेइज्जती करत रहत है। अरे, गोलगप्पा हो गया। नया साल के का देबा तू हमके? बताओ भाई। का चाहे? तू बताओ, का देबा? चाहे? गुलाब जामुन। ना, गुलाब जामुन ना लेबे। तो ऐसे ही आग लगी रहत, तू गुलाब जामुन, कतो लड्डू, कतो काली आँख थमा देबा। तब का चाहे? हाँ? हमारे नया साल की ना, हाँ। बनारसी साड़ी चाहे, हाँ। जैसन पहने बाटी, और ओकर बाद हमके ना एक झुमका गढ़वा दिया। चला, ठीक, ठीक, गढ़वा देबे। पक्का राजा? लोहे के ना? सोने का जाने की ना, लोहे के पहने त का? हम कहे कि नया साल नवा आविष्कार करा दी कुछ। तोहरे ऐसी नौटंकी लगा, तोहर ना चाहिए। तिनी के इन हो। चली तिनी भैंसी पानी ना दे, उसे खड़ी है। क्या बात भाई, सुबह हो गया। अरे मोरी मैया रे। सो रहा भाई। बाटा? हे! देखा भाई, सुबह हो गया। नाय बाटेन का है घरा में? न बेडोई बाटेन, न तो कतो बहरई बाटेन। नया साल कतो चला गएन का है? वैसे हमरे बिदा ना अच्छा ही भाई कतो चला गएन ते। बता, कल लोग टाइम देहे बाटे सुबेरे मिले के। एक काम करी, यह अच्छा मौका बाटे, चली तुरंत मिल के चलिए ना, तब भाई आस पड़ोस सब जाग जइहन, तब तू है आगी तापे लगे, तब कुछ नियर ताका लगे चारों बगल। एक तो एनहु ना बाटेन, घरे दुआरे चुपचाप निकल चली। खेत में जाके गिफ्ट के चक्कर में। एक काम करी, बंद करब तो पता चले घरे में ना बाटे। चला भाई, देखा गिफ्ट कैसे लेते हैं नया साल का। चला भाई, कल्लू जा रहा। आ राजा। हाँ, एकदम अब तैयार हो गए भाई सरवा। लेकिन ये क्रीम हमार ना मिला, सरवा क्रीम लगा ले तब गोर लगित। बतावा, क्रीम हम अपन रखे, क्रीम हमार गायब हो गया। नहीं सरवा से करिए कलूटा बन के चलब हम। भौजी के एकदम सुंदर बन के आया। चला, कौनो बात ना, जब पूछी कर तो भौजी क्रीम ना मिला। अरे भौजी बिदा नया नया मोबाइल सैमसंग के हो। हाँ भाई। सरवा हैंगो ना करतन जल्दी। चली भौजी दी, ओकरे बाद वीडियो कॉल, फोन बते, ऑडियो कॉल कहूँ बतियेबे ना करब हम। लेने के लिए। चली त। सही बाटे, सुबेरे टाइम दिहे रहे। एक त इतना कोहरा बाटे, केहू देखातो नाई बाटे। ए बहाने मिल के चली आई जल्दी से अपन। का भौजी? का हो अर्जुन? कहाँ इतना सुबेरे सुबेरे जात हो? अरे, उ जात है खेते ओरी जाने। खेते ओरी का करे? अरे, काम रहा कुछ जाने, अब का करे के सुबेरे जात है। काम रहा कि क्या बात है भाई? गिफ्ट दे जात हो? पागल ओगल है का यार? कुछ ज्यादा ही बोले लगा। तोरे भैया से बताई का? नहीं, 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 तब जा, तब जा। सुबेरे सुबेरे सब कहाँ जाते, ना पता बाटे इनके आहन। मिल गया भाई एक पनौती आदमी। साफ साफ जान बच गई। मानो छोटवा लइका रहा, बहकाई दे, अब बड़वार के उम्मीद जाए, पता नहीं का कहब। एक तो कबो हम जल्दी घरे से निकलित ना, बस खाली जौने दिन नया साल रहा तो वही दिन निकलित है। संझा या निकली या सुबेरे निकली। चला भाई, देखा। चली हो। आ रहा कल्लू मोबाइल लेके। चला हो, कुछ पैसा अपने बाबू लगाए, क्या बात है। कुछ चुराए के मोबाइल ते ले ले सरवा आज। कितना अच्छा हवा चलत हन, देखा। ये कहत न असली मौसम। सरवा जब मिले उले जाए तब एकदम इतना अच्छा मौसम, बहुत सुहाना सुहाना एकदम। देखे के बाद चारों ओर हवा चलता, सरवा पतंग उड़ता। और सरवा ये हमार बाल तनी दिक्कत का, सरवा जुल्फी ज्यादा बड़ा बड़ा होई होगी। एके कटवा के सेट करा के लाओ, तब अच्छा लागे हो। एक काम करे, पक्का तो हमरे घर के सामने एकदम हो गए। यहीं चली जल्दी ढुक जाई। कोनो दी भाई यहीं। चला भाई, गिफ्ट के लिए तैयारी चल रही है। हरे राम, हरे राम। कि देखे ना पावे, बस कैसो नया साल हमार जर जाई। चला भाई। और कुछ ना चाहे हमें। ए भगवान, के देखत ना हो ना। किसको गिफ्ट भाई मिला है, कमेंट में जरूर बताइएगा। चली हो। अब हाँ, यहीं चला भाई। करे जा। बतावा, कुल सारी ही बांटी बबली पी के फेंके हैं। वहाँ केउ देखे कहीं साथ बांटी बबली ना पिया तो कहाँ बैठ के शंकर देखा भाई, आ रहे हैं पीछे पीछे गिफ्ट के लिए। कैसी यही माँ करे जाहो, ऐसी यही कि ऐसी यही। चला भाई, आगे देख रहा, पीछे से आगे भाई, देखिए आप। अब तीन हम ले, ले चली। हाँ, हाँ भाई। आय। अरे भाई, अरे भाई, गलती से। ये का करत हुआ? किसन कहते गलती से आइगे भैया, भैया। नहीं, नहीं, ये का करू है तू? का करे तोहार हम? सरवा। चला भाई, हमार एकदम हालत खराब हो गया। और? ठीक है बा। एहरिया आवत तनी पजरे जब आए बाटा त। पजरे का आए? और का ने? ई कहत हई? हाँ। अरे निहुर त अरे भान सरो गान फाड़ी मार। ऐसन पकड़ू है हम कहीं कहूँ देख ले सब में। फाट गई? ना ही मजाक करत है। अच्छा तब तहूँ बोला हमके हैप्पी न्यू ईयर। तहूँ हैप्पी न्यू ईयर। आए? तहूँ हैप्पी न्यू ईयर। सही में तार बहनियो निहुरे कर लू। देखा भाई। तहार बहनी ना निहुरे? हमारे बहनी फालतू की ना, हाँ, बहनी शादी होगी तो निहुर जान तो हम कुछ बोलन चाहबो करा के जानू ना। चलो। तभी कहा चला भाई, साल के हमें का देखा। हाँ। सच्ची में? हाँ। अच्छा, तुम झूठे का तब ले जा का? देखा, हाँ, तू हमें हर साल देते, देखा, हम आऊ तो हमें देते जब तू मांगत है ना। हाँ, हाँ, तभी कहती भौजी, आज भी देबू? आज? हाँ। पक्का देबे। ए, लगे एक दे। ऐसे ना मजा आवत ने। हाँ। चुप से इनके खटाए लो। कम से कम जौने चपका रहा, एक काम करा। का? जौने काम से पहले काम करा। चला भाई, मोबाइल मिल गया। वाह। हम देख ली भौजी। बहुत नीक बात है, चला भाई, नया नया मोबाइल मिल गया। है ले। उल्टा पकड़े है का? आय? अब है सीधा बा। अब एक हम फोटो खींचा जाए ने, हाँ। याद रहे कि तू हमें दे चला भाई, फोटो खींचा। नया साल के। अब फोटो खिंचाला भाई। आगे कैमरा करा। एप्पा जा, एप्पा। अरे, वो फोटो वाले पे? खींचा, खींचा। और खींचा। बस, अब इतना ठीक बाटे जाने। चला भाई, रख ला। रख लेते ना। हाँ, ओके रख ले, का करबू? आ गया भाई, देखो फोटो आ गया। अब जा भौजी, आज ना लेबे, जानू अब और कहियो मन के आ गया, देख। लेवे खाना के चला सरसैया वाली में। नहीं, हम हाँ, भाई। का भौजी? मुँह जिन ढाका। पकड़ा गया पहले भाई। तोरे शंका रहल। पूछा थी जात हिन खेते ओरी। हाँ, हाला भौजी, अपन सामान हम जाए। कैसन? का बे? का हम भौजी सामान देवे, अरे भौजी अपन ले जा, हम जाते। कौन सामान? पहले रुको भाई। पहले रुका यार। अरे, उ लइकन से मंगाए रहे, जाना, हमरे जिन बहिनी के बेटा उहे बा है ने। हाँ, उहे मंगाए रहे बे। चला बा। उ का? गेंदा हो, गेंदवा वाला। गेंदा बाटे जाने, ये मंगाए रहे कि खेला भी था, कहो कल। और बताओ भाई, का है? और का हो? और अपने मोबाइलिया कवर मंगाए रहे। अच्छे। और देखी। अरे, और का करबा? और कुछ नहीं बाटे। चला बोलबी भाई। झूठ भैया से बता देबे। झूठ का बोला थे? जब बताई देना भैया, सीधे कह दे तो भैया। भौजी हम चलते जानू ना। चला भाई। चल बे। अरे? अभी ये जासूस लगाएगा। कैसन चलते? का करेंगे रे की? का करे तो यहाँ है? फंस। मूड खराब कर दे सर, का बताई? तब एक सरसों चले हो तू। जल्दी, जल्दी जा जाना। का इसके बाद फंस गया। के पास के ताकत तो भाग। भाग के का करेंगे? फंस गया भाई। ए भैया! अरे हे। बउराई के बेटा का नती गड़ भगवती कर का? है, छिनराऊ नहीं ते। छिनराऊ हम हई? और का है? अपने लोग नहीं किया करत हन। का ये का हो? हम मतलब सामान देते हन। सामान का देते ना दइए ना, आपको हम कौन कहिए हमने सुहा हाँ, सर। चला भाई। कैसन बे? चला भाई, कैसन भाई देखा। चिल्लाते? चल सर उधर, चल। कैसे अर्जुन मारत है, आए, देखा नौटंकी जिन फाना किया करे। तोहर आदमी हन का? तोसे बड़ा है ने? तोहर आदमी हन का? नहीं। तो ये कौन दर्द होता? देवर है। देवर हन से कौन दर्द होता तोके? तुम बता रहे का इतना डरत है? ए भैया, आओ पहले यार तू। मिल गया। अरे भैया। आ गिन, देख भैया। है क्या है? हे यार, तोहरे आई। अरे, तू यहाँ का करे चली आए हो? फंस गया भाई। कुछ ना जाने, वो कल तनी सामान मंगाओ करा, वो मंगावत रहे और कुछ नहीं। अरे, तो कल्लू के सामान मंगाओ तो ठीक, यहाँ कहाँ मंगाओ सामान? काम का लिया रहा भैया? मारा भाई। का यार, हमरे मेहरारू अरे भैया, ए, रुक, रुक। अरे, बड़वा छोड़ दे यार। का सामान लिया यार, आई हमरे मेहरारू का? चला भाई, देखा, फंस गया। मर गए रे सारा, तू सामान आने गया रहा यहाँ? जैसे बिचवा में हम बाटे। बिचवा में तू बाटू, अम्मा के देखा का शंका तो पर रहा। तू मैं सही जगह ना। यहीं रहा, ए, चुप रह। करे, ये का कराए रहे? नवा साल मनावे आए रहे? हाँ भैया। देखा भाई, मोबाइल बताई ना, हमरे जौन मौसी बिटिया बाटे ना, ओके भी दही मंगाए रहे कल। मौसी की बिटिया चार पाँच ए, नीचे फेंका थी। ये हमार ना बाटे, नीचे गिरा रहा। ए, नहीं, नहीं, नहीं। अब रहत मोबाइलिया कहाँ? मोबाइलिया भाई दे। मोबाइलिया? हाँ। मोबाइल तो इसे होबे न करे, तो आवा, कहो सार है। सही करता है, अर्जुन पकड़ता, पकड़। तू सार यहाँ मोबाइल गिफ्ट देवे यहाँ नवा साल में, आ? ई सरवा अगले साल हमरे घर जब तब शंका होता है रे। ए, तै के, हम सहेजर घर से बाहर मत निकले ना, यहाँ कितना बिदा है? हाँ? हाँ भाई। नवा साल गिफ्ट लेवे आए रहू। अब तू हमसे मांगा, तू कम, तो हम गिफ्ट कम देती क्या? हाँ? चला गिफ्ट लेवे आए रहू, बोला? नहीं। नहीं तो का करे आए रहू तू? पक्का पछवारे सरसोई बगले तू कितना दे आए रहू? हाँ? ई तो माने, हाँ? अरे, ती धाइल भर अंदर, ई तो मनावा जन सारा सरसोई में ना हिले, सारा नहीं क्यों देखना तो बोले, कुछ गिफ्ट देख चला गो तो सरवाई। कौन गिफ्ट दे भैया? हाँ? कौन गिफ्ट? तू हमसे बोला मत करो, तू तुम बोला मत, तुम जान तो देखत हमार आँख फूटत है। हमार लगत, हाँ भाई। थक गला नहीं, एकल लेथे। का रे? हमहू दे ला भैया, हैप्पी न्यू ईयर भाई। हैप्पी, हैप्पी न्यू ईयर के। हैप्पी न्यू ईयर, ऐसे तो हम भाग सकते, हट, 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 मोबाइल तो चला भाई, चला। Happy new year. अरे तू सार, तोहर व्यवस्था हम करते रुका रहा। चल। कहते छोड़ दे, जा, नहीं रुका रहा। तनी हल्का सा होता। अब तू सार, तू यहाँ मतलब हर मेहररू गिफ्ट देवे रहे, ओके ना गिफ्ट देवे रहा, कौन सारा वैसे तैसे ना, अथवा कैसे करता, पटास करता रहा। हमार मेहररू मिली तो गिफ्ट देवे। पकड़ा गया भाई। हाँ? गिफ्ट देवे साथ लेके, हाँ? भागा भाई, भागा, भागा, चला। भागा, बता के घर पंचायत लेकर चल। चला। अब तू हो, तोहार का खातिरदारी करी? उ तो ओकरे सामने मारना चाहे, बता तोहार कौन खातिरदारी करी हम? ठीक है, तो आज दुलरुआ मेहरारू है। दुलरुआ मेहरारू चाहे तेल लेवे, तेल लेवे जा दुलरुआ मेहरारू, तू दुलरुआ मेहरारू तो यहाँ मतलब तू काला कांडी कर गिफ्ट लेवे नवा साल के, हाँ? नवा साल तू गिफ्ट हो, ई मोबाइल टच वाली आना आए रहू, घरे में एक मोबाइल उससे ना घात रही कीपैड से, हाँ एमे ना आशिक के शकल देखबू लेके, हाँ? एकदम तू अत्याचार फाने बाटू। चला तू घर, तब होता, चला आवा, आवा। तो हेलो गाइस, स्वागत है, welcome to my vlog channel। तो आप लोग देख सकते हैं दोस्तों, इस कॉमेडी वीडियो के माध्यम से आप लोग क्या बताया गया दोस्तों, क्योंकि ये जब होता है, जब नया साल आता है दोस्तों, तो ऐसे ही लोग जो होते हैं एक दूसरे को गिफ्ट करते हैं दोस्तों। तो ये कोई गलत बात नहीं है, ये वीडियो बनाई गई है हंसाने के लिए आप लोग के लिए। तो गाइस, इस वीडियो से क्या आप लोग को सीखने को मिला, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए। और अच्छा लगे वीडियो को, वीडियो को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो को शेयर करिए। और वीडियो अच्छा लगा हो तो दोस्तों एक कमेंट जरूर करिएगा। तो चलते हैं दोस्तों, मिलते हैं हम अगली वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।